कहाँ काका, कहाँ पेले चला जाता है? अरे देख अंगुरिया पेल लेबा हमरे अँखिया में। का भैया? हाँ भैया। ढुइया गौना ये आटा का? ई ढुइया ना भाई, ढुइया आटा है। ढुइया है। हाँ, कहाँ जात हा? भैया, हम सुने ही गौना में शासन है। शासन ना बा, निकासन है। चला हो ये भैया। हाँ। हाँ भैया। हाँ, बताओ नेवता दादा। उता तोहरो है? नेवता भैया बाटा, तब तो आएंगे। चला ठीक है। हाँ। हाँ भैया। हाँ। का का बना है? कचौड़ी है, पूड़ी है, सब कुछ है, सब बहुत कुछ है। का भैया? हाँ। का भैया, गोल्ला उल्ला बना है? गोल्ला ना कहते, ओकर रसगुल्ला कहा थी। हाँ दादा, बना तो है। हाँ, बतावा। भैया। हाँ। कमचौड़ी औड़ी बनी है? कमचौड़ी ना बनी, कचौड़ी बनी है। ये इतनी बड़ी बड़ी। आजकल भैया वो कचौड़ी ना बनती है। का? कौन दूसरा नाम ओकर रखे हैं? का रखे हैं? ना, खसका। खसका ना कहते, ओकर खस्ता कहा थी। चला हो ये बेटवा। हाँ, लागत है कबो पहले ना आया नेवता ना तू। हे बेटवा, कबो खाए पिए ना नेवता, पहले खात रहे, हमहू नौजवान रहे कबो अपने समय बेटवा। कैसे बुढ़ाए गया फिर? जब तू नहीं उठ जावा तो हमारी खान तू। चल ले दादा। अरे डंडवा बेटवा, ये पकड़ ले हमारी अच्छा, हम सोचे और कुछ पकड़ावा था हमका। का बेटवा, हमका शौचालय दे जाऊंगा तक का। शौचालय ना पहुँचा दी कहा। चला, तो जान जा, बुढ़ाई ना चला, ठीक है, तो का चला पतरियो देवा दी। चला, नहीं तो बेटवा। भाई, देखा, आप प्लेटो पकड़ा दी। का पकड़ा देता? प्लेटवा दादा। लावा बेटवा। ले प्लेटवा। जा वहीं बफर धुआंधार चल तक अरे पहुँचाए दे बेटवा लगा तक का। कस के पेला रसगुल्ला, जामुन, गुलाब जामुन। अरे बच्चा, दूर है, बुढ़ाई ना पेला। अपना चला जा बे, तुम जाते घरे। No, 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 no. ये टूट गए।